रमई काका, पाए लागी। खुश रहा भइया। नेताजी, का हाल चाल है, कैसे का याद किहा? अरे काका, आज बड़े दिन बाद तोहें याद आई समय कि चली काका से मिलि आई, का हाल है, का चाल है, जानि आई। और लावा गोड़वा तोहार कहाँ है, धोइ लेई। अच्छा भइया, खुश रहा, खूब कमा खा। हमें लागत है तू काका का याद किहा हा। अब फिर 5 साल बीत गया, इलेक्शनवा आवत है, यही लिए तू काका का याद किहा हा। और यही लिए आज हमरे गरीब के दुआरे तू देखाए परा हा। नाही काका, यस बात नाई न, और जौन हा का बताई, जानत हा कि नेतागिरी के बीच में समय कहाँ मिल पावत है। 5 साल होइ गा सबके सेवा में लाग ही, और आज हम चल सोचेन कि फिर अगला इलेक्शन आवत है, चली जौन है मिल आई काका हरे से, गोड़ धयाई, आशीर्वाद लइ आई। अब आप सब तब आपन आदमी हैं, जनते हैं एक नेता मंत्री का कतना काम रहत है, कितना जीव का जंजाल है। बात तो तोहार सही है कि नेता मंत्री के काम कितना रहत है, ई तो सब सही कहत है, लेकिन एक बात बतावा कि कौनो कमवा हमरे सबके मतलब का किहा? न बिजली के किहा, न सड़क के किहा, न पानी के किहा, न नाली के किहा, कुछु किहा, न स्कूल अस्पताल कुछ बनवाया, न कुछ किहा। कौने आधार पर फिर से मांगे चला आया वोटवा? हमहू का तो एक बात बतावा। अरे काका, अबकी ना कह पाएन, कौनो बात ना, अबकी फिर से अपने बेटवा का सपोर्ट करा। और अबकी करबे, काहे ना करबे? तोहरे सबके काम ना करब तो केके काम करब, केकरे ताईं चुनाव लड़त ही? अच्छा ठीक है काका, और आप सब पर हमें ई भरोसा है कि आप हमरे जात बिरादरी के हैं तो आप हमरे सबका वोट देबे करिहैं, और केका दइहैं, हमहिन तो तोहार जात बिरादरी के ही। ए बेटवा, अब भुलाए जा जात बिरादरी, अब हमरे सब सजग होइ गा ही। जे काम करे, चाहे जौने जात के रहे, वही का वोट में दियब। अब हमरे सभे जौन है कैंडिडेट देख के वोट दियब, पार्टी और जौन है उ जात बिरादरी देख के वोट ना दियब। सावधान होइ जा अबकी।